बड़की दीदी, हे देखो, हे देखो, केतना कुल फरल है टमाटरवा, लाल लाल, कुल पाकि गई है बड़की दीदी। ई केकर खेतवा हुआ? हम तो अइसन टमाटर फराई नाहीं देखे रहेन बड़की दीदी। देखे थे बड़की दीदी, ई लागत है हाइब्रिड टमाटर हुआ। ऐसे तो बजरिया में गिरा था कुल, तमाम पेटी के पेटी लेके आई बेचत हैं आदमी। सही कहा थे दोनों जने, हमहू अपनी जिंदगी में ऐसन फराई टमाटर नाहीं देखे रहेन। देखो केतना बढ़िया फरल है, और आधा ज्यादा पाक गइल है। हमें तो मनम लालच आवत है। तोहरे दुइ जनी एक काम करो, तोड़ हारो, और तोड़ के लेके चलो निबुक चलल जाए। सही कहा थी बड़की जिज्जी, ला तोड़ हारी, और तोड़ के लेके चलो तीनों जनी भाग चले। ना बड़की जिज्जी, एक काम करो, तुहें आधा आधा हमरे दे देल जाई, हमरे दुइ जनी तोड़ के झउआ में रख ली थे मोरो, और आधा हम दे देब, आधा चटकीली बहिनी दे दीहैं, तोहरा कमवा हो जाई ना बड़की जिज्जी। और तो हर हर ताकल करो कि केहू आवे ना पावे। हाँ बड़की जिज्जी, ललका बहिनी ठीक कहा थे, दुइ झउआ तोड़ लेल जात है, और वही में कि चलो आधा हम दे देब, आधा ललका बहिनी दे दीहैं, तोहरो कमवा हो जाई। तो खाली रखावल करो कि केहू आवे ना, यहाँ वहाँ देखल करो ना बड़की जिज्जी। अभी केहू आवत ना है, चलो निकल चलो जल्दी जल्दी। अरे कौन हो रे खेतवा में, कौन मेहरारू हुए हमरे टमाटर खेतवा में रुकल हो? यह घेचवा दबोच के मार आ रहा भतार काटो मटको। तू ही बलाए लेके आई हो दोनों जनी के हमार टमाटरवा चोरवावे। भतार काटी और रही बेटा, यह घेचवा दबोच के मर जाई ही मटकी। मकान ही वो खुरापाते नजर आवत है। जहाँ देखो जहाँ ये चोरी चमारी सूझल रहत है तुहूँ भतार काटो मटको। तुहीं बलाए लेके आए हो दुई मिलिन का, जखनियन का। और ये भतार काटी मटकी, बोल, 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 घेचवा दबोच दे तोर मरी जा। भतार काटो। बहुत चोरी चमारी सीख ली है ये साइड। जहाँ देखो जहाँ चोरी चमारी तुहन नजर आवत है। एक तो मोट होइ गई हो खाए खाए चोरी के सामान, और ऊपर से चोरी करे थे। चलो बड़े जने सब कही थे कि तोहार मटकी जौन बा भैंसिया खाली चरावक जाने थे। अरे दखिनहा बहिनी, हम तोहार एक टमाटर नहीं तोरे है, यही दुइ जने तोरत रही, दोनों जने के मना करे है कि ना तोरो, चाहे जेकर सामान ना छुअल करो, लेकिन हम पाँच नाई मानल ही। हमार गलती का है, तू हमें काहे घेचवा हमार पकड़े लिहो हो दखिनहा? हमार घेचवा तो छोड़ो, हमार घेचवा ना पकड़ो, जाए को है दुइ जने पकड़ो। हम तोहार टमाटरवा तोड़ के मोड़ो धई के लेके जात रही, तुम्हें देखे ही तब टमाटरवा गिराए के अपने ही पड़ी गई ही। बड़की दीदी, का तू कहत है? तू ही तो कहत रही कि तोरो हम रखाइत है, यह रखावत है। और हमरे तोड़ लेल गए तो अपने बरी निकले थे। दखिनहा, सुन लियो, इन्हें कहे ही, तब हमरे तोड़ल गइल, हम और चटकीली बहिनी। ठीक है, कान खोल के सुन लियो मटको, आज के बाद खेतों कोरी मेड़ियत ना तुहें देखी। तू जहाँ रहबो, जहाँ यह कुल करवइबो, मारे पूरा टमाटरवा के सत्यानाश कइ दिहे ही तू।